का राकेश भैया? हाँ, बोलो भैया। कैसे बहुत टेंशन में देखात हो, का बात है भाई? भाई, टेंशन यह हो कि हमरे घरे में पतरा पर से चूहा आवत है रूमे में। हाँ। त तोरे भौजी रोज कहत है कि इनने कुछ उपाय कर। अच्छा। हम कहे जाए दे, हम लोग खाए पिए दे। हाँ भाई, जानवर है। हाँ, अपने सारे हैं। हाँ, हाँ। तो कुछ ज्यादा ही नुकसान कर देते ना। हाँ। हाँ। अरे तो बाप। आज बवाल कर ली सुबह सुबह। कहे जौन हो, या तो इनने को उपाय करे, हाँ। या तो फिर हमहै के लइके रहे, या तो चूहन के ही लइके रहे। हाँ। अरे बाप रे बाप। तो हम कहे भैया देखे, चूहा तो आज है, वो कल कहाँ जाई? जिंदगी तोरे साथे बीते वाली बा ना भैया। हाँ, बराबर। जो लड़का है, उनने कहाँ जाई? तब? तो कहे ठीक बा, तब जल्दी जल्दी जौन करे, ओकर बहे करा। हाँ। भैया गए जो चूहा के दवाई लेके दे दे। हाँ। और दवाइया रखे के दे। हाँ। अब वो रखे दवाइया, लेकिन चूहा तो सारे दौड़ते बाय। हाँ। अब वो सोई गई तो उठते ना बाय।